यनके भतार काटिन के देखा, खर्राहटा लइ लइ सोवती हैं, लोला लाल के नानी। तीन का तीनों जनी कैसे खर्राहटा भरती हैं। सूरजलाल बाबा मूड़े पे चमकत हैं। हम गएन ताले में से मछरी मरवाएन, खरीदेन, तौलवाएन, अब लइके आवत है। अबहीं तक इनके सबके आँख नाई खुली, औंघाई नाई पूरा भय। जैसे लागत बराती में कूटे पीसे हैं भतार काटी। हे मोटकी, मोटकी, हे ललकी, भुकटाही, ये कलूटी, अरे उठत है कि नाई कौनो? आय? लाई सोटवा आपन सोटियाई तोहने का, तब आँखी खुले। कनी होई गई कुल मिला ही कनी। बतावा भतार काटिन के। हुआँ मनई पहुँच गए खेते में धान बैठावे। आ एके तीनों जनी परी सुसुआती हैं। घोड़ा बेच गया है घोड़ा। नाई बुद्धि पुरई कि चली हम कुछ नाश्ता पानी की व्यवस्था करी मजदूरन के। का उपास है तोहरे खेत में धान गोहूँ बैठई है वे? ये झुल हमार पैर करा, खरमिटा पहुँच जात रहा मजदूर के लगे। ये मारी गरियाई, तो मनई इहे कहे कि ससुइया के बेजाह बा, पतोहियन के बेजाह क्यों नाई देखत? के सब का कौनो चिंता फिकिर थोड़ो बा? आने दादा खाबे हम, टांगा जाए देखा हम, टांगरी पसार पसार परी है, सुसुआती है सब जनी। कुल सोची विचारी हमरे कुल करी धरी। धान गोहूँ होइ जाए तो मलिकाना तीनों जनी जनावे लगी हैं। अब एक जनी भात ना मिल जाए तो मर जात जइहे तीन का तीनों जनी। एक एक थरिया भतवा लीले चाहिए सुटुर सुटुर, कूचे के ना पड़े। रोटी कूचे में छाती फाट जात है। साला कब ना मजदूर पहुँच गए खेते में, अबहीं तक खरमिटा नाई के हमरे घर से। काव सोची है मनने कि गजब पतोह है दादा। अरे ये मोटकी, मोटकी, अरे ये जुल्फाही, अरे उठी जा रे जुल्फहिया, ये मोटकी भैंसिया, ये कलुटिया, घोटाही, अरे भतार काटी उठती हूँ ना, कनवा में ठेठी दे दे सोई हऊ तीन का तीनों जनी, इतना चिल्लात हई, न सनकती हऊ, न मिनकती हऊ, ऐसे लागत भतार काटी नशा कई के सोई हई, नशा। अम्मा। हाँ अम्मा, भतार काटियो, अम्मा का नाली लोग का दिया था, अम्मा हुआ अम्मा। कहो माई लोग, सास सबेरे से उठ के और यहर वहर दौड़ दौड़ कुल चीज के व्यवस्था करत बाटे, मनइन ताई, मजदूरन ताई, और तोहरे सबही, तोहरे सबही धौराहर सोवती हऊ, धौराहर। रतिया में कौन कौन पला उल्टे रहू है, हैं? औंघाई नाई पूर भई तनी जून तक। मने कि तोहरे तीनों जनी के दीदा के पानी एकदम से गिरिन गवा का, हैं? तोहरे सबका नाई ख्याल बा कि खेत में मजदूर लाग हैं, उनके सबका खरमिटा टाइम से पहुँचावे के चाही, तो तोहरे सब खर्राटा ले ले सोवती हो, हियाँ परी हो 10 बजे तक। और केहू पतोह है 10 बजे तक सोवत ही? ए, अंधेर किए हऊ, अंधेर तीन के तीनों जनी। अरे अम्मा, का बतौबे करी, रतिया सोए नाई पाएन अम्मा, इतना मच्छर लागत है, इतना मच्छर लागत है, भगवान चार बूंद टपकी का दे, मारे मच्छर होई गए अम्मा, मारे। रतिया भई नोचे हैं अम्मा, रतिया भई। मच्छर वाली अगरबत्तिया नाई रहे अम्मा, ये लिए रतिया हमरे सबके अखिया पे अखिया नाई चपकी। फिर औखा झुलफुलाए, उहे तंची औंघाई लागे अम्मा, यही लिए आज देर तक सोई गए। हाँ, हाँ, मच्छरवा तुहिन के नोचा थे, भैंसियऊ, काहे से खाए खाए दहियम बनाए हऊ अपन हाथी। हाँ, दहियम तोरे खून ज्यादा होई गवा, चर्बी होई गवा, चर्बी, तबे कुल मच्छरवा तुहिन के नोचा थे। तारा काटियो नहीं के, कुछ बहाना ना पाएंगे तो मच्छरवा का नोचत रहे हैं। अम्मा तो ई मछरिया का करे लेके आए बाटे? मनई नाश्ता पानी दिए खातिर और का करे खातिर लेके आ है? ये मछरिया खाए का उन्होंने खरमिटाव करी है अम्मा। अरे अम्मा, तू का जलेबी समोसा लेके आवे करा? बड़ी गुनतारा नहीं हो, जुल्फा हो, हैं? भला के मछरी वछरी खाई के पानी खरमिटाव करत है, पानी दाना करत है? भतार काटियो, तोरे नैहरवा ऐसे होत रे का, हैं? मछरिया खाई के पानी पी जात है? ए भतार काटो, ई मछरिया हम बनवे खातिर ला है। बनवे खातिर? अम्मा, आज ई मछरिया बने अपने घर? हाँ, मोटका, आज ये मछरी बने, वो मनई ताई बने। देखा, एक बाल्टी पानी लेहे जा, और एक ठी लोटा में डाल लिहो, और भेली लेहे जा, दुई भेली फोड़ के। और वो दादा पानी पी ले, और बढ़िया ये मछरी तेल मसाला डाल के बनाई लिहो चुर चुर के, और जो है हथपैया हथपैया रोटी पोई लिहो, रोटी में तंची घिउ चोपरी लिहो। हाँ, बढ़िया दोपहर में दे दे उनका सबका खाना खाए पी के खाई जाए, कुल खुश हो जाए। हाँ, खुश होइहैं तबे बढ़िया धान वान बैठी हैं। और ना तो जो कहूँ चला गए मजदूरे आधा अधूरा में छोड़ के ना, तो खा जाओ के थरिया भात सब जनी। हाँ, नीक के धान होए तब। तो है अम्मा, कुल मजदूरे तो जाए देखी तो अपने घरे खाए पिए जात हैं। अरे मोटका ना, खाली तहार दहिये मोट बा, दहिये। हाँ, दिमकवा नाई ना। तो दिमकवा में तो गोबर भरा बा, गोबर दिमकवा में तोहरे। भतार काटी, जो हियाँ खबवा खाए के पाई जइहें तो काहे उन्होंने घरा जइहें? और घरा जइहें तो 4 घंटे पहले ना लौटिहें, तब लग तो संझा होई जाए, उनका मजदूरी बन जाए और धान वान लगबे न करे। एक मार हम मछरिया लेके आ है, मछरी रोटी पाई जइहें, कुल खुश होई जइहें और जल्दी जल्दी कुल बैठाए डरिहें खेत। ना तो 10 दिन में मेहनत रहिहें सब जने। शायद बारिश मा मछरी बहुत अधिकार भय रहा थी चारों ओर, जेहन के ताले में देखा तेहन के ताले में। तबे हम भिनौखवे गए हैं लइके आवे। अब मछरी पाई जइहें उन्हें खाए का तो औरो खुशम खुश होइ जइहें। हाँ, पूरा खेत अब्बा देखा 2 घंटा में चट्ट सनी बैठाई दे रही हैं। भैया हम लइके आए मछरी, देखा था सब जनी खर्राटा मारी मारी सोई हैं। हाँ, खाली भतवा खाए में निकल आगा था नरम नरम। सुटुर सुटुर जीभ धई के लील जाए गट्टा गट्टा। कुल का घर के पतोहे चेता थी, त नाही हम चेती कुल हम, कि का देख बा मजदूरन का काऊ नाय। हाय अम्मा, हम तो पहली बार सुनत है कि मछरी रोटी मजदूरन का खवाई जात है। हमरे सब खिया तो वह समोसा वमोसा खवाई दई है, और ठंडा दो तीन बोतल लाई दई है, ओका पी लई है, बीड़ी तमाकू दई दई है वनने का, और जो ना है कचालू बन जाए, चाहे घुघरी बन जाए, चाहे रस बन जाए, एका कुल का मनई खवावत है। अब मछरी रोटी ते अम्मा हम कब्बहू नाय सुने रहे। अरे माई लोग, जब मछरी अधिकार भय बाटे तो कौन जोत बा और कुल में पैसा फूकत जाई। चला एक कराहा घुघरी बनवा, घुघरी छौंका, ओका ले चला के द्या सबका बांटा एक एक कटोरिया में, ओहमा थोड़ो पेट भरे। और जो मछरी रोटी बढ़िया चटपटी पाई जइहैं तो उन्हें पेटवा भर जाए और खुशो होई जइहैं। यही के मारा कहत है। तो कहो अम्मा, कुल मछरिया बनाई के और रोटिया पुआई के कुल मजदूरवे के देखबा, हमरे सब न खाबे? अने किया के झउआ हम लइके आ हई मछरी, केतना मजदूरन का खवाई दियबू? तुम्हारा इतना ढेर कुल्ला लइके आए हैं कि मजदूरो खाई नहीं है यही में, और अपने सबही के होई जाए खाए पिए का। तो ठीक बा अम्मा, लावा दा, चल के अपन धोए धाए के बढ़िया बनाई डारी। हाँ, मजदूरो खाई नहीं है, अपने सबका होई जाए खाए पिए का। ठीक बा, लइके अपन काट कूट ला और धोए धाला बढ़िया और बनाई लिहू बढ़िया से। हाँ, सुना, कड़ाही में ना बनायू, जो ना मटिया वाला बड़का तउआ बा मटिया वाला, वही पे बनाऊ चुर चुर के। बनाई चुनाई के ले जाऊ मजदूरन का अपन खवाई पियाई आऊ। हाँ, वन्नो खाई पी लेंगे। मारे गोड़ पिरात बा, हम कहूँ जाबू अब ना खेते बारी के। हाँ, तो तीनों जनी अपन ले जाके खवाई पियाई आऊ। कि वहीं बैठ जाऊ एक आध घड़ी। हाँ, देखा कि कैसन बैठावत है, कैसन नाय। अपन बैठाई लेंगे, तब वही लगे आवत जाऊ घरे। ठीक है अम्मा, फिर लावा मछरिया ले जाइए अपन धोई धाई। चल ललकी दखिनाही, तो ना चल। हाँ, एक मिला आटा सान ले, एक मिला मसाला वसाला पीस ले बढ़िया से, सरसों वरसों डाल के। और तब तक हम चली मछरी उछरी धोई के काटी कूट के बनाई। चला, अब बढ़िया से रगड़ रगड़ धोई लिहन। हाँ, एक कचरा कुचरी कुल छूटी गई। नहीं, चलिए का बढ़िया चटाकेदार मसाला वसाला डाल के बढ़िया बनाई। ऐसे मछरिया तो हमहू के नीक लागत है बहुत। बहिनी, चाहे रोटी के साथे खा और चाहे सब्जी के साथे खा, बहुत गजब का लागत है। बूढ़ा तो आज हमरे बहुत मनपसंद काम की। चला, मजदूरन के बहाना कम से कम मछरी तो आए घर में। हाँ, ना कहाँ जल्दी मछरी उछरी आवत है। मजदूरन के बहाना हमरो सन के खाए के मिली जाए। अब तो आज तो बहुत दबाई के खाब। हाँ बहिनी, जान ला 2 दिन के संती आज हम खाई लेबे। अब बनौबो करब बहुत चटकुअर के। और कटोरा चोरवाए के धई ले बहिनी, भियान सबेरे खाबे। अब ढेर कुले बटबो किन, केहू के मालूमो न चले। हाँ, दोनों जून खाए के मिल जाए हमका। हे बड़की जिज्जी, मसाला में का का रहे, तंची तू बताई दिया तू। हम तो अपनी जान में जोन जोन होगता तोन तोन लई ले आई। हाँ जिज्जी, तू कुछ बताई दे, जोन भूला बिसरा हुआ तोन लई लेबे अपन। जा भतार काटो, तू का ये ना आज तक पता लग कि मछरी में कौन कौन मसाला परत है? तो धनिया लैला, मरचा लैला, जीरा लैला और काली मिर्च लैला, प्याज लैला, लाल मरचा लैला, लहसुन लैला। और बड़की जिज्जी, सरसैया ना परे? भतार काटो नहीं के जाना तू तब पूछे चली आवत हूँ। मने कि मछरी में सरसों नाई पड़ते का? जानबे करत है कि कुल मछरी में सरसों परबे करत है, तब जान के तब काहे पूछत है रे? अरे हमार जिज्जी, हम कहन के जान कुछ और पड़ता हुए तो भुलाई गए होई, तो यही के मारे हम कहन लावा पूछ ले ये का खर। चाहिए बड़की जिज्जी का बात कही, अब देखत हो बरसात का मौसम आई गबा, अब हम देखे ना पुरबाही के वही नलक लगा, इतना गजब के अरुई के पात लाग बा जिज्जी, जैसे ढाक है एकदम। हाँ, फुराई रे दखिनाही। अबे और का बड़की जिज्जी? अरे का करी, बारिश के मौसम में तो सहिनवा खाए के मजे और रहत है। ए जिज्जी, न हुए कि बिहान परसों में दाल वाल भिगोई देई, बूढ़ा से कह दी दाल लाई दे। और जो ना है भिगोई के और पीस के जिज्जी दाल वाल हम पीस दिए, मसाला दाल कुल। और जिज्जी बढ़िया सहिना बनौतू जिज्जी, खावा जात। अरे दखिनाही, ज्यादा नाव ना ले, हमरे मुँह में पानी आई जात बरे सहिना वहिना का नाव सुन के। अरे तो जिज्जी पी ला, पानी आई जात बा तो हमा कौन बुराई बा? भतार काटो नहीं के। अरे जिज्जी, हम तो मजाक करत रहे। जिज्जी, पनिया तो हमरे मुँह में आई जात है। जिज्जी, हमें लागत है ढेर दिना होइ गया, अपने सब सहिना वहिना नाई बनाए। अहिया जिज्जी, बारिश के मौसम में सहिना खाए के मजा ही कुछ और होता जिज्जी। चटनी पीस ले बढ़िया, चाहे आमे का चाहे टमाटरे का, और चाहे सिरका जिज्जी। और जिज्जी बोर बोर खाए कोरवा सहिना, इतना निक लागत है जिज्जी, का बताई। अहिया जिज्जी, भिजवरो बनाई लिहू, कोरवरो बनाई लिहू, दोनों कुल खावा जाए। अंची सहियागत के बनाऊ जिज्जी, जोने यहू जून खावा जाए और जोन है ढाई दिन जाए बासी खावा जाए जिज्जी। बसिया गजब का हुआ था जिज्जी, बसिया तो और चटकोर लागत है। अरे हाँ रे दखिनाही, सही कहत है। अरे कौनो जैसे फरा भय, सहिना भय, कौनो चीज आवे, बसिया खाए मा मजा ए बउरे आवत है। हे दखिनाही, ना हुए आजे बूढ़ा से कहि दे कि जाए दाल वाल ले आवे, और ना देख के जान घर में होबे करे दाल। हाँ, तो थोड़ा का वही मटरी के दाल मिलाई के और उड़दे के भिगोई देहे, और सुबेरे उठ के तब पीस दे, हम बढ़िया बनउब सबेरे सही ना आज। बढ़िया चटकोर के बनाउब, जान ला कि बूढ़ा उढ़ा थरिया चाट चाट खाई लेइहैं। तू चाट के कहत हऊ जिज्जी, जब बूढ़ा कहूँ थरिया फोड़ के ना खाई जाए तो कौनो ताजुब ना मानियो। हाँ जिज्जी, फुरे कहत हई, बूढ़ा को तो निकला गया सही ना वही ना। अब भियान बने, अब पक्का होइ गया सही ना, भियान बनाई के रहत चाहे जवन होइ जाए। हाँ, बढ़िया विदेशी वाला पत्ता हुए और कनकनाबो ना करे। अब देसिया तो मारा बहिनी मुँहे छरा कइ दिया था। दाल आज संझा की भिगोई दिए दखिनाही, भुलाए ना। हाँ, भियान भी नहीं है, हम उठ जाब सही ना बनावे खातिर। एक साथे गरमा गरम चाय और गरमा गरम सहीना। अरे दीदी, तब तो कहत है सोने में सुहागा होइ जाए। हाँ, जब चाय और जौन है सहीना सबेरे नाश्ता में मिल जाए। अरे दीदी, तू टेंशन ना ला, हम रतिया में दलिया भिगाई देब। रतिया में का कहत है, अब्बे हम चल के भिगाई देब, जौन भुलाई भटकी ना। तो ठीक बा, दखिनाही जा जल्दी से मसलवा पीस ला, हम धोए होई गए है। चला तब जल्दी छौंक भूज के बनाई बढ़िया। ठीक बा बड़की दीदी, जल्दी से आवा और ललका दीदी रोटियो बनाई लेती हैं। हाँ, हाँ, ठीक बा, त जा दौड़ी के मसलवा पीस, जल्दी से जने बनाई चना चली मनइवन के दे आई, ओन्ने अगोरत होइहैं बेचारे। बड़की दीदी, खूब चटाकेदार बनाओ, चटाकेदार दीदी। हाँ, जैसे बुढ़ऊ ला रहे तब बनाए रहो दीदी। राम जाने कहा थे दीदी, खाए के एकदम मजा आइ गया, मजा। आजो वैसे बनाओ दीदी, खूब चटकुआ रखे। नानी नहीं के पेट खरारी पकड़ ले रहा है, तब्बो नाई भूली मछरी। अरे बड़की दीदी, भले पेट खरारी पकड़ ले रहा, लेकिन कहत हई राम जाने दीदी, गजब के बना रहा, गजब के। हाँ बहिनी, अपनी जान में तो नीके बनावत हई, अब देखा कैसे बनात है। नाही जिज्जी, तू अगर झूठो कौनो चीजिया छुई देतू जिज्जी, राम जाने कहत एकदम गजब का बन जात है जिज्जी, गजब का। आज इतनी चटाकेदार मछरी बनावत है कि मजदूरे खाए के एकदम खुशम खुश होइ जइहैं। अच्छा जिज्जी, हर साल बूढ़ा अपने सबसे धनवा बैठावत रही हैं, अब की का होई गे जौन बूढ़ा मजदूर लगाए हैं? हाँ जिज्जी, अब की समझ में ना आया आवत बा, बूढ़ा कैसे मजदूरवन का लगवाए हैं। अरे ललकी दखिनाही, आपन बूढ़ा ना अपने मन का है, अपने मन का, उनके जौन मन में आए उहे करत ही। लेकिन ठीक है बा ना, हमें सबका अब की परेशानी ना है भाई। हाँ, मनई लाग है, आपन बैठाई दे रही है कुल धान। धान बैठात बैठात जू के आफत में जात रही, जरे जाए। अरे मोटकी, अरे बनी बनी भाई, हुआ मछरिया उछरिया तो लइके दे आओ खेतवा मने में का। एक मारे भूख के लाग होए, हमहू के दे दे रे, हमरा मारे भूख के लागी बा। अरे अम्मा, बनी के बा, बनी, लावत है तुमका परसी के। देखू बहिनी, बनत देर ना है, हमरे बूढ़ा के जीभ पहिले चुटकाए लाग। ए दखिनाही, जा दू ठे टिफिन मांग ला चटकीला खिया से, ओकरे बहुत बड़ी बड़ी टिफिन बा। अब वही में चल भले एक ठी सब्जी, एक ठी रोटी, और ललकी रे, तै ले ले बाल्टी में पानी और लोटा और दुई भेली गुड़, चलो सबका खवाए आवा जाए। हाँ ठीक है बड़की दीदी, जात है। चला अच्छा भैया बाबू बहिनी हरे, ला है खाना, चला खाए लिया जा सब, तब ओकरे बाद बैठावत जा। हे जीजी, जानतू खेतवा में आई के एतना निक लागत बा जीजी, चारों ओर हरियर हरियर देख के कि ये मन कहत बा कि हमहू ई खेतवा बैठाई दिए। हाँ जीजी, तोरे सबका ना बैठावे के मन कहत बा धनवा? भतार काटव नहीं के, अब की बूढ़ा मजदूर लगवाई दिए हैं तो इनका धान बैठावे के मन कहत बा। अब हर साल बैठावे के पड़ता तो छाती फाट जात रही। अरे दीदी का बताई, ये मनइवन का बैठावत देख के ना हमरा मना कहत बा कि हमहू बैठाई धनवा। आ जीजी देखत ही आज मौसमवा बहुत बढ़िया बाटे, एक तो जूर जूर बयार बहती बाटे और देखा कैसे बादर छाए बाटे करिया करिया, जीजी केतना निक लागत बा। अरे तो भतार काटी लोग, काहे आपन मन मारती हो, हैं? चला आपन खाना पीना दे दी, मजदूर आपन खाए पिए, तब तक चला अपने सब बैठाई लेवा जाए दुई पहाटा। हाँ, थोड़ा सबका इच्छा पूर्ति होइ जाए भाई, तो सब आपन खाए होइ जाइए, तो आए आपन बैठाइए वैसे नहीं। हाँ दीदी, सही कहत हो, जब तक वो सब खाइए पिए, तब तक अपने सब जान ला कि दुई पहाटा तो बैठाए लेन जाए। का है ना दीदी कि बैठावत बैठावत आदतियो पड़ गवा अपने सबके धनवानो बैठावे के। हाँ, और का दखिनाही, जब आपन खेती हुए तब कौन डरवा, चाहे बैठावा, चाहे उजारा, चाहे काटा, जौन मर्जी तौन करा। और का बहिनी, के रोके छेके वाला बा? जब तोरा इतना बैठावे के मना कहत रहा, तो बूढ़ा से कहि दिया रहा, हाँ, आपन मनइन के हटाई देती, अपने सब वहीं बैठाई लेवा जाते। अरे नाही जीजी, अब इतना ना बैठावे के मन कहत बा कि 10-10 बीघा धान चली अपने बैठाई, मजदूर लगाई देही बढ़िया के हई, मुला एन्ने के देख के हमें तंची शौकियान है। अरे दखिनाही, फुरे कहत है, तोका देख के ना हमरो शौकी लागत बा अब। अरे आवा, आवा भैया, सब खाए पी ले जा, तब बैठाया। हो राजा हरियर साड़ी के प्रचार बाय, पहिने के विचार बाय ना। हो राजा हरियर साड़ी के प्रचार बाय, पहिने के बनवना।